दादा, बड़ा तेज हमरे पियास लाग बाटे, हम्मे पनियो नाई मिलत बाटे। ई मोटकी भैंसिया हमरे मुड़वारी एक लोटा पनियो नाई तोपि देत कि लाव तोपि देई, बुढ़िया पियासी होई, पनिया पी लेई। अब यह दिन हम्मे देखे के परत बा। अब हमरे एतना पियास लाग बा कि हम कुआं पे आ है पानी निकारे। ललका दखिनहा न जानी कहाँ गए बाटी। अब यह हुए देख लियो, ई नाई सोचती कि घरे एक ठो बूढ़ी परी बाटे, भुखान पियासिन, के जाने लइ जाए के, तनी वहू का तो ध्यान करा करी हम। घरे जल्दी तो जाई, लेकिन न जानी कहाँ दोनों जनी घूमती बाटी। अब यह हुए देख लो बाबू, अब यह बुढ़ौती में यह कुल हम्मे दिन देखही के परी। हमार मोटको भैंसियो उन्हीं लोग के साथ घूमती बाटी, उनहू के ध्यान नाई रहत कि हमार बुढ़िया भुखानी होई। अब देख ले भैया, अब हमही का कुआं में से पनिया निकारे के परी। रसरियो नाई देखात बा दादा, अब पनिया कैसे हम निकारी? अरे मिल गए रसरिया, मिल गए। अरे दादा हम गिरन, गिरन, बचाओ दादा, बचाओ, हमें बचाओ। अरे अंगनू भैया, दौड़ो ददई, हम कुआं में गिर गए दादा। अरे मोटका कहाँ बाटियो, बचाओ दादा, बचाओ। अरे वाह, अम्मा तो कुआं में गिर गईन। लागत है भगवान हमार सुन लीन। हे भगवान, हम भोले बाबा कनिया लड्डू के चढ़ाई के आई। अरे मोटका बचाओ हम्मे, हम कुआं में गिर गए दादा। अरे अम्मा, आवत हई, जरा रसरिया ढूंढ लई। खुशी के मारे तो हम समात ही नाई हई। सोचत हई जाई घरे, चाय बिस्कुट खाई आराम से, तब आई इन्हें निकाले। तब तक रहे दे यहीं में, बहुत परेशान करेलिन हमें। अब इन्हों मजा ले, कुआं में गिर गई ना, का पता भगवान जी लेके चला जाए अपने साथ, तब तो मजा आई जाई। और अरे मोटकी भैंसिया, कहाँ रह गई हूँ? हमें निकाला जल्दी से कुआं में से दादा। अरे अम्मा, कहाँ है यू? अरे मोटका, अम्मा कहाँ से बोलत हईन? अरे हमारे अंगनू बेटवा, हम कुआं में गिर गए, कब से चिल्लात बाटी। अई मोटकी भैंसिया सुनते नाई बा, कानी कहाँ बाटे। अरे मोटका, गोहरियो नाई लगाई पावती है यू। अम्मा गिर गईन कुआं में और तू खड़ी खड़ी देखती है यू। कब से तो बुला दे तू सबके, तू सब सुनते नाई है, कान में ठूठा डाल के बैठा है तो हम का करी? चिल्लात चिल्लात गटैया सुखाई गए हमार। और ये नास कटऊ आए हैं, कहा तुम गोहरियो नाई लगावती है, जैसे कि लागत बा इनके अम्मा सिर्फ ये नहीं मोहाइलिन, हम तो कुछ मोहाइलिन ही नहीं। देख लियो बाबू, ये हुए जमाना, कितना भी पतोह कई डरिया, लेकिन पतोह के नाव कब्बो नाई होई। अरे दोनों जने लड़बे करबो कि हम एमा से निकरबे करबो? और तू मोटको भैंसियो चुप होई जाओ, हम बहरवा आई तो तुम्हें ले सोटा मरबो करब। देख लियो इन्ने, कुआं में गिरी हईन तब्बो समझ में नाई आवत बा इनके, सोटा मारे खातिर कुआं में तैयार हईन, निकरे तब ना मार पइहें। अरे मोटका, चुप होई जाओ, अब हम निकरी के वहाँ से तब तुम्हें हम बतावत हई। अरे दादा, लागत बा हमार धीरे धीरे ससुइया रुकत बा का दादा? अरे अंगनू भैया, जल्दी से दौड़ो दादा, सबका बुलाओ दादा, हमार ससुइया रुकत बा। हाँ अम्मा, हम जात बाटी, तू बिल्कुल चिंता ना करो, हम तुम्हें अब्बे निकालत बाटी। अम्मा, हे अम्मा, अम्मा सुनत हयू? अम्मा। अरे लागत है बुढ़िया मर गए। बाप रे, हमें तो इतनी खुशी आवत बा, का बताई। अरे लागत है अम्मा मर गईन। का करी बहिनी, मारे खुशी के तो कुछ बोले ही नहीं पावत है। अच्छा बे मर गईन, जीव कचुआई दिए रहीन हमार। हे अम्मा, सही में मर गई का? अबे मेहा से हम बोलब नाई, अब देखत हई मोटकी कितना नौटंकी करत बा। अरे हमार बूढ़ा, अब का होए दादा? अब के हम्मे बोले रे बूढ़ा, जब तक जियत रहियो रे बूढ़ा, सुख से नाही रहे दीहू। कब्बो हम्मे न मानियो रे बूढ़ा, हरदम छोटकी छोटकी करत रहियो रे दादा। अरे मोटका रोवती हई कि हमें ताना मारती बाटी। अरे बड़की मम्मी, का होई गे? काहे रोवत हयू? छगन, बूढ़ा गुजरी गईन, यह नाते रोवत हई। यम्मन का रोए वाली बात बा? अब इतना बुढ़ाई गए रहीन, मर गईन तो अच्छा बा। हाय देखो छगनवा के, हम मर गए तो इन्हें अच्छा होई गे। अबे रुको, नौटंकी खत्म करे दो, तब इनके बताई तो निकरे दो हमें कुआं से। अरे हमार बूढ़ा, तोरे खातिन हमरे दीदी सीढ़िया पर से ढेबरिया लइके गिरी पड़िनू। ये चिंकी के पापा ना जाने कहाँ धस गइन। आवतिन तो कम से कम चुप तो करौतिन हमें, नहीं तो झूठे रो रो के हम ही मर जाई। देख लो ये मोटका के, झूठे नाटक करती बा रोवे का। हे मोटका, का फालतू में रोवती है यू? अरे हमार बूढ़ा, जब तक जियत रहियो रे बूढ़ा, हम्मे कब्बो जानियो न बूढ़ा। अरे मोटका, रोवा देके नौटंकी करत है और हमरे अम्मा कुछ नहीं भे बा, आए गए हम निकारे अम्मा के। या देखो, हम ले आई एक जने के। आओ भैया, आओ, अम्मा के निकलवावे मदद करो हमार। अम्मा, ए अम्मा, सुनती है यू? हाँ भैया, हाँ, सुनत है सब। हे भगवान, लागत है बूढ़ा हमार कुल बतिया सुन लिहिन, ये तो जिंदा रहीन। बस देखो कितनी बड़ी नौटंकी है। देख लियो बाबू, अब हम यहाँ गिर परेन, तो तनी हम बेहोश होइ गएन, हमरे मूर्छा आइ गए, तो ये मोटको भैंसियो का किहीं, हम्मे मारि डारी जियतवे। चलो भैया, अब निकालो हमरे अम्मा के। ठीक है, ठीक है। माँ जी, मेरा हाथ पकड़िए और ऊपर आ जाइए।